फूला था, का बताई। ए पूजा, खानो ना लेके आवत हन, देश का माई घरे में बैठी है, ना कहत हन कि ले चली खाना वाना दे दे। समझ में आवत है के? अरे हम नहा धो के पूजा करके बैठ गए, अबे चूल्ही में से निकली ना देश का माई, हाँ? इनके लाज शरम लगता है कि बुढ़िया के चली तनी सासे का मरी में दे दे, टाइम टाइम से कुछ खाए पी ले। ए पूजा! का अम्मा? का ए बहिनी, बर के गाँव बियाह के लौटू है? काहे अम्मा ऐसे कहा तू, का भल बोला? ई नाय कहत हो कि तनी से ले चली खाना दे दे, सासे का मरीज है, हम दू ठे रोटी खाए के दवाई खाई ली। ए अम्मा हो, दाल चाउर बनाए है, रोटी तो ना बनाए है। काहे तू रोटी ना बना बहिनी? ए अम्मा। हम एक बारी जाई के चाउर खियोबू। ए अम्मा, आज रोटी खत्म, आटा ना रहा, लेक मारा ना बनाए। अरे हे माई, आटा बना दिए हो तो पीसवा दिए हो तो बुढ़ऊ ले जाके चक्की बधाई दिए होते। तू हमें आओ दाल चाउर खिया जुड़वावे आओ है कि सास एकदम उभरे तो निपुट जा, ऊपर चली जा। ए अम्मा, अब का करी, अब आटा ना रहा तो हम कहाँ से रोटी बनाई? कैसे रोटी न बनौतू तू? बगल में दिहे रहू है, तो लाद लाद लेके जाते हैं, तो जा उनके यहाँ से लेके आवा रोटी। जंगले के मारे रोटी ना बना सकत हो तू? अब्बा अम्मा, हम चल जा दूसरे के यहाँ आना, तो कहबू कि काहे? खुद जात हो आना। दूसरे के यहाँ पटीदारे माइन दइहे ना, जो लेनी देनी नूने तेले का करे हैं, तो हमारे जरूरत लगे तो हमारे अटवा ना दइहे का, वो हजम कर जइहे। हम हजम करे देब का? जाए के मांग के लिया के रोटी बना के हमें दे, दुकान खाए के दवाई खाई। चलो ठीक है, अच्छा। आए हैं ना, अबे वो टोट काट के कानी माई के जुड़वावत हैं। जा। माई अच्छी नहीं ता बहिला। हे अम्मा। का? तहार पतोहिया आटा लियाइल रहे न, अटवा दा। त हमार पतोहिया अटवा लिया ला, अबे देलस नाही हमार पतोहिया। नाही, अबे आटा ना देहिन। हाँ? चला अच्छा, हम अब बोलवाई के दे देत हई। जा बाद में आऊ ना। नाही, हमरे अम्मा के देखा, दमा के मरीज हईन, उनके रोटी चाहत है, चाउर ना खातीन। अच्छा ठीक है बा, बोलाई देत हई अपने पतोहिया के। ए सीमा, सीमा हो। अरे बहिनी, आवा देखा, कुछ लियाई लाऊ का पड़ोसिन से? कवन से लियाई ले? हाँ, अम्मा लियाई। कवन? लियाई लालू, हाँ? का? कुछ लियाई लाऊ अटवा पड़ोसिन। लियाइलू, देहलू ना, हमार अम्मा आज रोत है, आज हमरे घरे रोटी ना बनल है। का भल ना ले तो ले ले अपन अटवा, कवन इतना चिल्लात का हो तब? तो उनका पिसल लिया के दे दा ना। चला ठीक, हम लिया के दे दे। हाँ, दे दा। बतावा, लियावा के दइया, त कहियन कि जइहन ले लेइहन, पहुँचावत की दइया आवा खोला माँगे। तब चला बहिनी, घरवा में चलबू? का घरवा में चलब, अब यहीं है ना, अब रस्तवा में दे देबू, हम ले लेब की? अब ले जेकर लियावलू सामान ओकर टाइम से पहुँचा देल करा। गजब हऊ, लेके आवा बहिनी, दे दा उनका। दे दे, उही में मत जिंदावन कर दे, ये उनका बर्तन में। हमरो तो लेहले रहलू, हमार बतावा, हमार थरियाओ ना पहुँचैली। तो कह दी ना। अच्छा, ई बतावा, हम ऐसा देहले रहे, हाँ? तो का तू इतना देहले रहलू, इतना ही तो देहले। हम भर के खूब मुँहे ले, ऐसे तो पकड़ा। नहीं। हम ऐसा खूब भर के देहले रहे हैं। नहीं तो बढ़ाई के हम देली, हम घटा के ना देले हइला, जौन तू कहत हऊ। लेके बतावा, जा ऐसा बहिनी। पिसान हम देले रहे हैं। तो का तू मुच के उलट के देले रहे हम ऐसा खूब ऊंचा मुच भरले रहे हैं। जाए दे बहिनी, हला खोरी लेके जा। हे देखा, हमसे बात करो, मैं पतोहू से जिन करल करू, जानू, पेटी भरे का हऊ। तू आना ना आइला, तार पतोहिया आना आइला। आइला ना, बड़ा ऐसन आइल हो पिसान देना। अरे, इतना पिसान भर के हमार पतोह दे देत। अब बतियावत हो कि हमरे ई ना, हमरे ऊ ना। चलाओ। चला, अब ना आइबू फिर। के? हाँ, तो तब आई। तू ना अइबी का रे? हाँ, अब अइहन ना तो रही तबो का देब हमरे ना। हाँ, जो, चल, अपन काम कर। गए बा आटा लेवे, देखो कि माई कि का करे गए बा। हाँ, आटो लेवे गए हैं, इनके आटा लेवे में साल भर लग जाए। कमाए गए हैं, आटा लेवे गए हैं, पंचायत करे गए हैं पड़ोसिन की यहाँ। कहो ए अम्मा। का है? देखा, हम भर के आटा देले बा, ऐसा आटा देहिन हवन। के दिहे सब? उहा जवन है सीमा। सीमा दिहिन है? और उनके बुढ़िया तो क्या फूटी रही है? बुढ़िया उनका लड़ गइलिन हमसे। तो से लड़ गई ना? हाँ। ये जो आटा है बूढ़ा के घर में, हाँ? कहाँ है? आवा तो बतावा, तू लेके चली आओ, हाँ? ए अम्मा। लाज नहीं लगा, ऐसे लेके जात रही गीता। कहे हम, देत के दइया केहू ना जाने, लेत के दइया जान गया, लेत के दइया केहू ना जाने, देत के दइया सब जान गयल। अरे हम ना, गुस्सा मत लगाओ। एक तो तोरे जांगर ना देस का माई कि गेहूं धो के पिसा दे, बुढ़वा के दे दे, ले जाके चक्की पे धई आवे। और जेके देबू, चाप चाप के, चाप चाप के देबू। हाँ, और देख के दाई गीता का करेजा फाट गया है। और जेठान, जेठान ना हमें ठेंगे से आई। अरे हम बताई थे ना, जौने कि आटा दिए हैं, उनके आँखी फूटी रही, उनके पतोह के आँख कच्चा बैठ गया रहा, उनका पतोहिया ऐसे आटा लेके रही है, ऐसे आटा दी ना, दू सास पतोह का आँख फूटी रही, देखा नहीं रहा है, ऐसे आटा हम कुल कहीं ना है सास पतोह के, सास पतोह जबरदस्ती बतियावत रही। तू माई घर में लड़ू, केवल हमसे लड़ू, हे अइया, हमार सबक बन जाओ तू, बुढ़वा का मेहर बन जाओ तू, लड़के बाहरे ना पड़ोसी से लड़ पाबू, खाली जौन लड़े के हो तौन बुढ़िया से लड़ू। हमरा करेजा बनाए के आग पौतू तो उहो दे के सिलवा मल दे तो बुढ़ा निपुर जावे किस बाई के। अब्बे गीता से हम फरियाए गवा था, रुको। जा फरियाए के आवा, बतावा ला। हम गए हैं आटा आना बिदुक तो उनकर पतो कहत हन कि जैसा देबू वैसा लेबू ना। अब हमार अम्मा गइल हन, अच्छे से लेके अइहन आटा। अब गोबर सोबर उठावे के हो त ना, काली ना गोबर सोबर उठाई ले। कोयर नावे के है। ए, हाँ? ए, दीदी। का है हो बहिनी? कैसे ऐसे ही आटा लेके गए रहू? कैसन? ऐसे ही आटा लेके गए रहू? अरे का भल, हमार पतोहिया तो देले तिसना। जब चाहे तो हुमुस के दा, दबाए के दा, हाँ? देत के दा छोहनार लगत है, देतो के दा तो सबके लाज ना लगत सास पतोह के। तब भरे क्या एक खूब लाद के ओकरे ऊपर ले बहावे क्या? कैसे दिहे रे हमार पतोहिया? अखिया से देखबो ना करतू का? अरे बहिनी, तो तनी से अबे पिसान थोड़ी के रहल, त इतना तोहे बदे रोटी ना रहल, तू पोई के मतलब दे देत कि तू भाई दवाई खात हऊ, त थोड़ सा ले जा पोई के दे, फिर हमरा चक्की पे गोहूँ गयल ह, आई त भर देबे। चला ठीक हवे। हाँ, जात ना पोआ खा त फिर जो ना चक्की पे गयल हो त दे देब। इतना हमें कमजोर जिन जाना, इतना अरे जिन वो देखत हई। हाँ। जो ले लेबे तो निकलबे ना करे। अरे तोहरे कहले तोहर पिसना त हम चुटकी भरे में उड़ाई देला, खाली ऐसे चुटकी बजाईला, पिसान उड़ाला हमरे घरे, समझलो? अच्छा, चुटकी में तोहरे जो 5-5 किलो पिसाने उड़ जाता है। और का, हाँ। खाली फूंक द पिसान उड़ाला। राजा भोज का माई भाई हो। और का, का समझलू? अरे सरवा घट गया एक दिना, त तनी से पिसान अब लेबू हुमुच के। तनी से दिहे रही हमार पतो, अब आओ कोनो चीज ले लू तो हम दे देबै। तो का तोरे ना घटत का रे? तोरे ना घटत? तोरे तो हमेशा हम थोड़ो आई थे, जबे ना नहीं, तो जब चाहे तो हम दे दा। सास पतो जब आई थे, तनी घटल है, तनी दे दे बहिनी, तनी नून दे दे बहिनी, तनी मरचा दे दे बहिनी। तो ठीक है, हाँ। आज हम जात है ना, दे, हाँ, ले जा। तू आओ, कुछ ले लो, हाँ, तो चाहे हमारी यहाँ कुछ ले। हाँ, तो हम फरिया ले। हाँ, हम फरिया ले। हाँ, जा। जो, जो, जो उखाड़, उखाड़ ले, जो। जा। जो। आई रे, बड़ी धनराज तिवारी भई नहीं। इनके घरे बड़ा कुल राजा भोज भई नहीं। खर्ची ना आई के भुजावई गई। जब हो होत का, हमार बूढ़ा रहा, 5-5 किलो बोरिया, बोरिया चाउर दे दे, गोहूँ दे दे, आटा पिसान दे दे। आज खाई के पुजरू खाई गए तो कहते, "का देहले हऊ?" ऐसे नहीं देवा वाली भतार चोदो। अमवा क लंबी चौड़ी पाती, टिकोरा कोई तोड़े ना पावे। अमवा क लंबी चौड़ी पाती, टिकोरा कोई तोड़े ना पावे। तोरे ननद ननदोइया, ननद जी के भैया, दूसरा कोई तोड़े ना पावे। सोने की थाली में जवना बनायो, सोने की थाली में जवना बनायो। ए बहिनी, ए, का दल्ली पूजा अब ना? का तोरे घट गया? बहिनी, का मुहवा से नोच लेत हऊ, मांग कुछ कहबो ना करे, तब्बा नोच लेलू। कहत रहली है ना, नोचला था, करत बबाई बा। कुछ कहलू का? नहीं। कहते हमरे घरे मेहमान आवत है, तैसे दू ठे टमाटर दे दे तू, और भंटा एक दे दे तू, अपने खेतवा में से तोड़ के। हमारे तो कुल चीज है, लेकिन तू सब लेवा देवा ला ना आए हो। काहे ऐसे कहबू बहिनी? तो देखा सबसे ना ले न दे। घटाला बढ़ाला। तो सबसे न ले न दे। तोहर ओ दिन पिसान देहे, दे का ना देले रे, का बहिनी? तोहर सब जे तोहर 1 किलो घी, 5 किलो खाए कि तोहसे सबके सामान दे। अच्छा, ई बतावा, तू ना देबू तो साफ साफ बतावा। देखा, सबके सब घटाला बढ़ाला। ई त ना कि नाई तोहई के, हमई के घटत हउआ, का तोहर ना कबो घटी? नाम चीनी परसा चोटो भरे के लज्जत ना है तोहर सबके। का तू बोला तोहर बुढ़िया चरचराए के चल देखा बहिनी, हमने के लेवा देवा का बुढ़ियो के, तोहरो बुढ़िया के बीच चलला, हमरो बुढ़िया के बीच चलला। करा करवावा के तोहके हमके, तू अरे तो हमके तो दे। हमहू कहत रहू कि जैसे देबू तैसन लेबू। अच्छा, हम जितना देले रहलू उतना देली, हम तो कम बेसी ना देले, ठीक हउआ? कम बेसी ना, हम आटा तो हम मुचा मुच भर के देले रहे, तू हमें आधा, ए भाई, मुचा मुच देले रहलू नहीं, उतना ही देले रहलू पूजा, उतना ही देली। अगर देवे को तो दा, न देवे को तो साफ साफ बतावा, अब गुमराह मत करा, जैसे जना तो तोहार घटबे ना करी। तू नहीं, नहीं का मांगे? तू सब लेनी देनी करे लायक ना है। हम लेनी देनी करे लायक तू नहीं बू? नहीं, हमारे ना घटे, हमारे घटे। चला ठीक है, आऊ तब हम पूछब तोसे। हाँ, जा। चला ठीक है, देखत है। बात अंबानी वाली करता, बात अंबानी वाली करिए ना, टमाटर और मरचा ना रख सकतीन घरे में। जब जानत रहिन कि हमरे मेहमान आवत हन त ना कहन के ले ले, हाँ? हाँ, एकर मुजरा रे पनिया भर गल, आई गल कोढ़िनिया ने, पनिया भराई गल, समझी ना पाए हम। हाँ, आवत है, चली देखी कैसे हमरे पतोहू से झगड़ा कैली न, बतावा, और चीजों के बरन ले जइहैं, मेहमान आई गए एक दिन आके, घट गए, तो ना कहली, हाँ, दे दे, बड़ी अनधनकी तिवारी भइल है, देखी ला केतना राजा भोज भइल है न, उनके ना घटी, उनकर बिटिया पतोह ना चलत है, बतावत है उन्हें। ओए हे गायत्री, निकला बाहरे। का हो? निकला तू। निकल तो गए, बोला। बड़ा राजा भोज भइल हउ, तोहरे ना घटी? नाही, हमरे ना घटी। हाँ? तू नाही, हमरे ना घटी। उ दिन भुलाई गया का? हाँ। हाँ? उ दिन भुलाई गया? का भुलाई गया? हाँ? तो ये अपने सास से पूछ ले तू, अपने ससुर से पूछ ले तू। हाँ? सास ससुर को छोड़ा, हमार तोहार फरियाद। हमार तोहार तो हाँ। हम कहती है कि हमरे कोनो एक बात के घटल, हम सब कहलो कि बादी अनवादी है। आज हमरे घटत हो, काल तोहरे घटत हो। तो तू लप से हमरा पतोह के इनकार कर देलू कि ना हो जो। हाँ, ना हो, ना देबै। काहे के ना देबू? ऐसे ना देब, हमार चीज हम ना देब, बात खत्म। अच्छा, तोहार चीज हो। और हाँ। जब हमार लियावत रहलू तवन, उ मतलब भैंसी के गाड़ी में से आवत रहल? ना, भैंसी गाड़ी। बतावा। हाँ। इतना बड़ा घमंड ना बन जात बहिनी, जानू। नहीं, जब हम सामान देवाए देब अपने पतोह से, तब छुनुक छुनुक सामान निकलत है। तोरे सामान में हमार आटा लेके गऊ, भर के दा, खोमच के दा, हाँ, हुमुच के दा, तो हमें जब देवे के बा, तो छुनुक के देत हूँ। अरे बहिनी, भरले रहे, तई से खा ले, दोबारा तो तोहार पतोहिया गई, दोबारा हम भर के दे रहे। पूछा अपने पतोहिया, बुलाई के पूछा। हे पूजा। पूछा, हम बुलाई के दे रहे कि ना दे रहे? हाँ। तब का, हम जवन चीज जेकर ले जाइल, ओकर तुरंत देइला हम। हम इतना केहू के खाई के हराम बोले वाली ना हई। जब तोहार हराम बोले वाली ना हो, तब का चढ़ के आओ हम? काहे? तू आपन मंगा के बनावा खा। हम कहत हई, एक दिन का तोरे न घटी? ओए, का हमरे अम्मा के झिनझिनावत हो? हाँ? ना देलू तो जिन दा, लेकिन झिनझिनावत का हो? तो का चढ़ के आइन दरवाजे में झगड़ा करे? तब पूछे तो तोहर ना घटी? अरे, अरे, हमरे सास से का लड़त है रे? तू का हमरे सास से लड़त है? ए, का बोलत है रे? हाँ, जकरा सहू ना बोले, तू का बोलत है रे? तू अपने पतोह के ना चुप करे, तो हमरे का चुप करा? काहे तोहर पतोह लड़ी त हम छोड़ देब का? नहीं तो हमार पतोह देले है, तोरे पतोह के नारे भीतरी लेन देन करत है, अब ना करबो तो हम बड़की माई भाई लाऊ मिठाई, चुप सखी सखी भाई लालू। लेत रहा ना, लेत रही। तो हाँ? लेत रही। देखो दिन तक हम खीर खियाले ना, देख लगल है। का खीर खियाई रे? ई बता, तो खुद ही वही दिन हमरे घरे गइली का, बुढ़िया के चोरी चोरी हमसे समोसा मंगौली, कुल मंगौली, खैली, पैसा हम देली। झूठ बोलबे तो मारे भाई थरिया। ए, चुप रह, मार भल। चुप रह, ए दुल्हन, तू चुप रह, चुप। चुप रह, अम्मा। चुप, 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 चुप बोला। हमके के छोड़ घर जाइए के? वो दिन आए टमाटर और भंटा आना। हम कहे कि हमरे हाँ बकरी ते हमने देवा लेवा ला ना। ए अम्मा, तू ना रहलू, ओदी हमके ना आधा किलो चीनी लिया लू, तो गरिया दू आधा चीनी यू उठा के लेके चल गई। तब तो माई, माई भाई लालू जाई। तो हूँ देत रहली, तो लेत रहली, तो हरामी के ना दे। जा दे बहिनी, चुप रह तू, चुप, चुप। आए लेवा। ए, चुप रह, चुप रह। ही ना आया वाली, तो हूँ मत बोल, अबे, ऐसे फरियाई रहा। फरियाई, हाँ। हमसे फरियावा। हमार बुढ़ा ए, अच्छा, छोड़ दे, सास का पकड़े के पावा, ससुरे का पहुँचा पारे। हाँ, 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 हाँ। करे लग के बाजा। चुप, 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 जाए ना, जो घरे, जो। छोटा खोल के आए हैं ना, बाजा। करे मत, हाँ। पतोहिया मत, इतना दलित रही का? हाँ। तू तो हमू ची देते। हाँ, तो हमू चढ़ जब करे, जो पतार परनवा निकाल तू सब उठा, देख रहा पतोहिया हमारे। अरे, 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 जा, तू हमारे ऊपर पतोह को। जाए दे रे, मत झगड़ा कर। जाए दे, चल, चल, जो घर रे। ए, इतना गाड़ी। हमारे बुढ़िया के अरे बाप रे। अरे बापा रे, अरे, अरे, का हो, ई का फल्ले हो, हो? हाँ? बतावा। ई छोटा भाई ने थई हो। हाय, अरे, हाँ, ये छोटा भाई ने थई हो। भतारे कमाई खा। अबे भतारे कमाई खा रहा। अच्छा, चुप रहा। चुप रहा, चुप रहा। माई नहीं। ए, चुप भैया, चुप। एके मने कर। अरे, चुप रहा, चुप रहा, चुप, चुप। चुप रे। ए, चुप रहा। चला जा, जा लिया के, लिया के बूढ़ा जा। चला अम्मा, इन्हें लिया के जा। ए भैया, एनहने के ना दे। भैया, भैया, तोर बुढ़ऊ है। अरे, बाबू, हाँ। गुस्सा के मारा हमारा कौआ हकनी है, पता नहीं आया कि चट्टी कौआ हकनी नहीं आई है। हाँ, बता भौजी। चोदी, एकर तोर ऊपर है, तोरे किनारा पर है, तोरे किनारा पर है रे। चला, एनहने हल्दी मत लगा, एनहने छोड़। अरे ढोला पड़े रे, ढोला पड़े रे। हाँ, सोर फूट गया, तोर सोर फूट गया, तो बेटा पतो राड़ हो जाए। मान जो रे, तोर मान जो रे। अरे तू समझ जा, हो। काहे मान तू हो? हम बियाह काहे मान? अरे, जो ना कि गई ना, ना उनके छतिया चढ़ के पराना हूँ जी, निकल जाता है। अब तो हम फाड़ दिया, गुजरा बाबा, पहले समझ में ना चीर के फेंक दे, ए, चल, चल। ना बियाह है, काला अब डरवा डालब। अब एकर मुँह ना देखा। अब खा लेबू तू रंडा, जा। जा, ये सब तो है ना, हमारे जा, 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 जा। हे माई आओ। अरे बापा, अब हमारे भतार से बोलो, गलवा डाल दे। नहीं, कोनो भतार से चपके जा तो, कोनो भतार से कहो तो सामान लिया खातिर। आवा, आवा, गोड़ काट ले। चला, आवा, यार, तार गोड़ काट ले। आवा। हमारा बूढ़ा जान, मारा बियाह जाबू छिनरा तो आओ, गच से बच्चा दे देबू। हाँ, आओ तो हम ना छटका दे, फिर का होता?